ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, अब एका ना सोच लेत जाऊ दोनों जनी कि छोटकी देवरनिया आई गई बाटे तो कुल कमवा वही के ऊपर सौंप देई। अरे जैसे दोनों जनी मिलजुल के करत रहू है बहिनी, आज तक झगड़ा लड़ाई नाई किहू, वैसे मिलजुल के करू सब जनी। अरे सासू अम्मा, आज तक और केहू पटीदारी करे हई? देखत हो तो दोनों जनी बहिनी हईन, छोटका हईन, आज तक हम केहू के नाय लखे कि केहू आवे करवाए ले। जहाँ रात सासू अम्मा हम अकेले जुटी रहित है, तो का करे हम छोटका के पटीदारी करबै? नई नौसर हईन सासू अम्मा, रहिए हमरे सबके साथे साथे, अपने देखिए काव कैसे होत बा। हाँ, उहे कहत रहे दुलहिन कि केहू जनी पटीदारी ना किहा। छोटकी दुलहिन, तनी तुहू समझदारी से रहू, जवन चीज ना आए तवने अपन बड़की दुलहिन से पूछ लेवा केहू कि दीदी कैसे काव बनत है, काव होत है। नई नौसरे बहिनी, दूसरे घरे केहू के ना आवत, सब एक दाई जहाँ जात नवै रहत है। हाँ सासू अम्मा, हम जिज्जी से पूछ पूछ करबै। हे दादी, हे दादी, अब नईकी चाची हमें रोज बिस्कुट देइहैं? हे निमहुर काटू, तुका नईकी चाची रोज बिस्कुट देइहैं? नईकी चाची कमाए कमाए लावत हैं ना, तुमका रोज बिस्कुट देइहैं। इनका तो निमहुर काटू पेटै नाय भरत, खाए के पीछे परा रहत हैं। तब दादी, तब काव देइहैं, नमकीन देइहैं? जाता ना पूछा अपने नईकी चाची से काव देइहैं। चाची, चाची, तो हमें रोज नमकीन बिस्कुट देबू? हाँ देब कल्लू बेटवा, रोज देबै। हे जिज्जी, यहीं खड़ी रहबू? इतना काम करे के बाटे। हाँ छोटकी, हमहू तो सोचत हई। अरे जिज्जी, चलबू तबै तो होए। जा दुलहिन जा घरे में, लेकिन तनी दू ठो ननद हईन तोहरे ना, कुछ नकचढ़ी हईन, तनी ओन्हन से बचाए रहू। ठीक बाटे सासू अम्मा। ए कल्लू, इहाँ ना बैठा रहा, जा स्कूले जा, तोहर दोनों बुआ तैयार होत होइहैं। हे दादी, हे दादी, अब आज हम पढ़े ना जाबे, तब बिहान से जाबे। का करबे पढ़े ना जाबे, हियाँ घरा बैठ के का करबे? ठीक बाटे दादी, तो जात हई। ए माई, भौजी, ए भौजी। आए हैं निमहुर काटू माई भौजी करे, दिन भे उहे माई न भौजी न देखात ही इनके। का है जी, का है माई भौजी, माई भौजी, दिन भे चिल्लात है? कहाँ गइन भौजी? कह दत एक गिलास पानी लइके आवे। ए, जब भौजी से मांगत है तो जा मांगा। ए जी, एक बात कहब तोहसे कि इतना परिवार के हम बनाए खियाए ना पाइब जाने। जब बियाह होई के रहा है तब नहीं बताया कि हमरे इतना परिवार है, नहीं तो हम तोहरे साथे बियाह करे ना होइत। तुहें तो हम पहले न बताए रहे कि हमरे दो ठो भाई हैं, दो ठो भौजाई हैं, माई बाप, दो ठो बहिन, भौजाइन के लड़किया। हम तो तुहका कुल पहले न बताए रहे हैं। और रही बात बनवे खियावे के, तो आज तक भौजाइन नाय हमार किही हैं, वो तो कहियो नाय कही कि हम ना करब। भौजाई तोहार कहीं नहीं, लेकिन हम ना कह पाइब जाने। अगर तोका हम्मे राखे के होए तो हम्मे लेके अलग होई जा, और नाय तो हम तोहरे साथे रहब ना। अरे पगलाए उगलाई गया हो, कैसे हम तोका लेके अलग होई जाई? तनी निमहुर काटू के हम चाहे जितना समझाइब, लेकिन का जानी कौन के भैया भौजी इनका घोर के पियाई देहे हैं। इनका तो निमहुर काटू का ना हम अपने बस में कई रहे तो जाने कि काव कहत रही। अब इनके साथे हमें जाल बिछावे के पड़े। अरे राम, मुड़वा तो फाटी परत बा। मुड़वा में तो जैसे लागत बाटे केहू चोकत बा। केहू नाई देखे वाला बा केहू? का भा मलकिन, का भा? अरे जी, अरे जी, 2 दिन से तू घरे ना आया है, हमार हालत बहुत खराब बा। ए, काम करत करत घरे में हम मर जात हई। काल से मूड़ फाटत बा, एक गोली दवाई लवार नाई बा। तो कहबे कि हमरे घरा वालन सोना है, ए, तोहरे घरा वालन केहू झाँकत है न को पुत्रा? रहि जाए, आज अब्बे हम भौजी ओजी सबके खबर लेइत है। रहाय दा जी, रहाय दा, ना ते इहे होए कि मेहरारू चढ़ाए बोलत हैं। रहाय दा जी, ई तो दर्द आटे, 2 दिन सहि लेबी ऐसे। नहीं, अब बहुत होई गे, बहुत। कमाए कमाए ते अब त नीक लागे। 2 दिन से घरे ना आए, केहू हमरे मेहरारू आगे पीछे झाँके वाला नाय बा। ये तो हम चाहत हई है, जवन चाहत हई उहे करवाइब। इनी आगे आगे देखत जा हम काव काव कराइत है। ना तहार भरोसा टार देहे तोहरे भाई भौजाई के ऊपर से, तो हमरो नाम नाय तो काव जाने है या। हे जीजी, हे जल्दी जल्दी चल तू गोबरा उठाई ले, और आई बहुत जोर से भूख लागे बा। हाँ, हमहू तो है सोचत है छोटका। नेबुला फुलाई परदेस महकई है आवई हो सखिया, नेबुआ फुलाई। सोने की थाली में जेवना बनायो, सोने की थाली में जेवना बनायो, पियवा जेवत परदेस महक इहाँ आवई हो सखिया, पियवा जेवत परदेस महक इहाँ आवई हो सखिया। पियवा जेवत परदेस महक इहाँ आवई हो सखिया। नेबुला फुलई परदेस महक इहाँ आवई हो सखिया। झझरा गिलसवा में घेड़ुआ भरायो, झझरा गिलसवा में घेड़ुआ भरायो। पियवा घुटत परदेस महक इहाँ आवई हो सखिया। पियवा घुटत परदेस महक इहाँ आवई हो सखिया। पियवा घुटत परदेस महक इहाँ आवई हो सखिया। ए जीजी, जाती हो गोबर काढ़े? हाँ छोटका, सोचन जाई ढेर के गोबरा रहा है तो अकेले ना अब उठाए पाइब। हम कहन कि चला बहिनी जल्दी जल्दी उठवाई दा, तुहे दोनों जनी जात रहे है। अब तू कहाँ जाती हो? जा घरे। हे जीजी हे, उ काव है ना, हमरे रहत भे तू गोबर उठावा, ई हम्मे ना अच्छा लागत बा। लावा हम्मे डलरिया दे दे, हम जात है कुल उठाए उठाए फेंक देबे। का जनी कहाँ जाती हो बड़ी बड़कवा होई के। नाही बहिनी, हमरे दोनों जनी उठाए लेब, फेंक लेब। अब तू अबहिन चारों महीना ना आए भे गोबर पानी उठैबू। अरे जब ना करे धरे वाला रहिए तो केहू, जब तक करे वाला रहत हन तब तक ना कौनो फिकिर कई जात। जा अपने आराम करा अपने कमरा में। नाही जीजी, हमें नीक नाय लागत, हम आराम करी, तोहरे सभे काम करा। नाही छोटका, तू जा, अब्बे कहूँ से बूढ़ा आइ जइहें ना, देखिहें त कहिहें कि तोहरे सभे एहर वहर हउ, छोटकी पतोही से हमरे गोबर उठवावत हउ। नाही जीजी, तब हमहू न जाबे आराम करे। ए ले बहिनी, जब नाय मानत हो, त ले डलरिया लइके जा। जा जीजी, जा, तोहरे सभे आराम करा। नाही बहिनी, आराम न करब, जात हई कपड़ा धोवे। बलम गएन परदेस नींद न आवई हो सखिया। तोहरे सबका ना हम नीचे गिराई देहे ना त कहू का। ए भौजी, भौजी। आवा निमहुर काटो, भौजी भौजी करत। हम जानत रहे ना कि अब्बे यहीं अइब्या, तबे हम आए हैं आगे आगे। मालकिन, ई तू कहाँ डलरी ओलरी लइके जाती हऊ? काव करी जी, काव करी, तोहरे घरे में इतना काम रहत है कि दुखे बीमारे नाहीं फुर्सत मिलत बिया। अरे दोनों भौजी कहाँ गईन? उनका सबका ना गोबर काथे के चाही? अइहे देख ले अखिया से, अब नहीं अपने अखिया देखते हैं ना तो कहते कि हमार मेहरारू झूठ बोलत बिया। अखिया से देख ले, चार दिन से परी है, केहू नहीं झाँके जात बा, तू का काव भय बा। और डलरी मौनी थम्हाए उठत बा कि जा गोबरा काछ दे, खनवा बनाए दे, हे ही कह दे, दिन भे कामे काम तो लाग बा। लेकिन तहारे आँख कहियो न खुले, कहियो। अब बहुत होइगे, अब बहुत होइगे, बहुत देख ले हम दोनों भौजी का नाटक। केका ताई हम इतना कमात है इतना दिन से, जो हमरे मेहरारू के कौनो सुखे न मिले। चला, चला, यही लागे हम फैसला करीत है। रहाई दा जी, रहाई दा, नाहीं ते अब्बे सासू अम्मा कहिए कि यही कुल करे हैं। हम्मे केहू के डर नाई परी बा कि ये काव कहे, काव ना कहे। अब हम और नाई देख सकित कि हमरे मेहरारू के ताड़ना करई मिल के। सब जनी अपना आराम फरमावत हैं, कुल काम हमरे मेहरारू के जीव के लगाई के। माई, ए माई। काव है बेटवा, केस बड़ा गुस्सान है? कहाँ गइन दोनों भौजी? पहले उनके सबका बुलावा। ए दुलहिन, दुलहिन। हाँ सासू अम्मा, बोलो। ए, पता न का है ना, कौआ बहुत गुस्सान बाटे बहिनी। का भा देवर बबुआ, केस इतना गुस्सान है या? अब दोनों जनी चुपे रहू तो ठीक बा, जानू। केस गुस्सान है या, केस गुस्सान है या करे हऊ। तोहरे सबका नाई देखात बा, जब से हमार मेहरारू आई बा, तब से सारा काम छोड़ छोड़ बैठ के आराम फरमावत हऊ दोनों जनी। ओके चार दिन से तबीयत खराब बाटे, कहूँ मूड़ पिरात बा, कहूँ पेट पिरात बा, कहूँ कुछ होत बा, केहू जनी नाई पूछे झाँके जाती हऊ। नाही तो देवर बबुआ, अबहिन तो सुबेरवे पूछे ने कुछ नाई भा रहा है कि हंसत रही है। अइहे बगलिए खड़ी बा, देख ले हंसत बा, डलरी मौनी थमाए दू, जा गोबर उठावा। का कहत है रे ननकुआ, तोर मेहररुआ कुल करत है? ए 8-9 बजे खटिया छोड़त हिन, तब तक बड़की दुलहिन खाना पीना बनाए भय रहत हिन, का करत हिन? जब तू ना जाना माई, त ना बोला करा, जानू। वो खाली दोनों भौजी तोहरे आँखी में धूर भरत हैं कि हमरे सब बनाएन है, 12 बजे उठी हैं, 5 बजे उठ के आवत है हमरे लगे से, हम नाई जानित। 5 बजे से उठ के आई के जुटत है भीतर में। नाई मानत हो तो देख ले, देख ले, वो झौली झौआ तो लेहे बाटे, जात रही गोबर उठावे, हमहिन रोक के लइके आए है। ई बात देवर बबुआ गलत या, कुल काहे छोटका के ऊपर छोड़ उठे, कुल तो हमरे लोग मिल बांट के काम करीत है। कहियो छोटका के पटीदारी नाय करीत कि कै बजे तू उठत हो, कै बजे बैठत हो, काव करत हो। हाँ देवर बबुआ, केहू छोटका के नाय लखत। अउ तो गोबरा उठावे हमहू जिज्जी जात रहे हैं, अपने ते आइन है छोटका, जबरदस्ती लीन है झौलिया। हाँ, हाँ देवर बबुआ, अपने कहिन है कि दइ दा जिज्जी, हमरे रहत में तोहरे सब गोबर उठैबू। बस भौजी, बस, बहुत होई गे। दोनों जने के जौन साजिश चलत बिया ना, हम बहुत जान ले। अब आज के बाद यही घरी से हम यही घरे में रहब ना। चलो हो मलकिन, अब यही घरे में एक पल ना रहब हम। हाँ जी, हाँ जी, चला, हमरो हालत नाई ठीक बा। देखो सासू अम्मा, देखो, तू खुद ही अपने अखिया से देखा थू कि हमरे दोनों मिली कब उठत रहे, वे कब उठत रही हैं। कुल देखत रहे दुलहिन, कुल देखत रहे, लेकिन ऊ ना बहुत कलेबाज रही है, मारिस हमरे बेटउआ के भर दिहिस भर। जाए दा सासू अम्मा, जाए दा, देवर बबुओ के समझ में आई जाए। जवन सासू अम्मा हियाँ हमरे सब बनाए बनाए खियाए देत रहे हैं, कपड़ा उपड़ा लावे फेंक दे, हमरे न सब धोवत रहे, कहियो उनके मेहरारू नाई छुअत रही। अब समझ में आए। हाँ सासू अम्मा, उनहू के देवर बबुओ के समझ में आई जाए, जाए दा। हैं दुलहिन, सही कहत हो, जाए लियाई के।